बोला पंचो लक्ष्मी नारायण। अरे का लक्ष्मी नारायण, सबके के तो पथरी में से भरपूर भोजन मिल गया बा। कचौड़ी, हाँ, कचौड़ी, रायता, चटनी, बुनिया, दोना दोना सब कुछ मिल गया बा। हाँ, आ हमरे में कुछ नहीं मिला बा। अबे कुछ मिला नहीं, बतावा ला। हाँ, अरे यार, तोहरे देखात नहीं कुछ। हाँ, खाली पतरी दे के चला गा, लौंडे के बुलावत रहे भैया। अरे का हो बड़के पप्पा, कहाँ? देखत नहीं आ का, आन्हर हा? हाँ, हाथे में ढोसा लिए जात ही गाय खियावे। अरे वाह, कैसा कैसा दिन आ गया। दिन नहीं बे, दुपहरिया है, समझे? हाँ, देखत हा, जात ही चारा डावे, डाल दे, कुछ खाए लें गाय होए। हाँ, न सुबेरे, शाम की जौन है सुबेरे पौवा छटक जौन देत हो, वो न देई। हाँ, हाँ, डाल दो, ताकि 10-20 लीटर डेयरी में डाल दो। हाँ, 2-4 किलो घी बनाए दो, दही बनाए दो, माठा बनाए दो। कलुआ, ताना ते मारे जिन, समझे कि नाहीं? हाँ, अब गाय बछरू हैं, चौवा चाकर हैं, हाँ, का खोल के बहिया दी? ना, ना, ई पाप कभो जिन करे। हाँ, जब तक दूध दे तब तक पालो, ऐसा नहीं भैया। तोहरे अंदर हिम्मत होई, हमेशा के लिए रखो गाय गोरू। अरे पंडित जी, पा लागे। अरे खुश रहा भैया, खुश रहा, राज करा, राज करा। और पंडित जी, का सेवा करी? देखा, सेवा आज तू लोग नहीं, हम लोग करबे। मतलब? मलमास के पावन पवित्र महीना मास में, हाँ, और भंडारा बा, निशान उशान चढ़ा, भंडारा बा, हुआँ आओ, खाओ, खिलाओ, समझो? हाँ। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा है, भोलेनाथ आशीर्वाद बनाए रहे सबके। कुछ लई आवे पड़ी, बल्टी उल्टी, हाँ, थरिया, प्लेट, गिलास? नहीं, नहीं, सबके कह चुका है, तोहरे यहाँ के बाकी रहन, घर ओरे रहन, कह दिया, सबके गाँव भर आओ, आ खाओ, पियो, जम के खिलाओ, भगवान का प्रसाद है। हाँ, आना मत भूलना। चल भैया, जुगाड़ होइ गए, फटाक से मोटकी के बताए दे, खाना जिन बनाए। हाँ, भंडारा बा आज। अरे बड़के पापा, हमहू के लियाए चला यार। का तोके अपने कन्हवा बैठा के ले चले का बे? हाँ? अरे नहीं, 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 नहीं का बे? अरे तोहन के कहेन, हमका तो निमंत्रण ही नहीं देहन। अबे यार, पूरे गाँव के काहे कहेन है, समझे कि नहीं? तोरे घरे कहे हुई, चल। ठीक बा, हम जाते घरे आवत ही। घरे काहे जाबे? अरे जाए कुछ जुगाड़ उगाड़ करे। देख, गाँव का भंडारा है, कुछ गड़बड़ जिन करे, नहीं लाते जूता पड़ी हो समझ। हम जानत है, तै जात है, पन्नी उन्नी करबे, हाँ, पूड़ी उड़ी चढ़ौबे। ए मर्दवा, हमेशा अपने जैसे सोचा। अरे जात ही तनी नवा नवा कपड़ा पहन ले, सेंट बेंट मार ले, बराते नहीं जाता है। जा जल्दी आओ चली। हाँ, कामो धाम करी, तनी सेवा सत्कार करवाई दे, हाँ, भंडारा में। अरे यार रामलाल। का है? अरे यार जल्दी जल्दी हाथ चलाओ, हुआँ मनई सब जुटा हैं, हाँ, हल्ला करत हैं। अरे तो का जीव दे देई, करहिया में कूद जाए कि भट्ठिया में ओलिया जाए, पानी थोड़ी बरसत है, और नहीं तो का। अरे यार गर्मी में भट्ठी पे जे बैठा था वही जाना था, हाँ। कहत रहे पंडित जी से, कहत रहो गैस ले आए दो बढ़िया से, हाँ। अब भट्ठी में ही जीव दे दी का? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे यार रामलाल और झिंगुरी, कैसन बात करता? भंडारा करवावे तेरा ही नहीं। अब देखा, मंदिर के प्रांगण में इतना सारा लकड़ी बा, अब दान में लकड़िए मिलत, अब केहू गैस सिलेंडर तो देत नहीं, हाँ, तो लकड़ी से बनाओ यार, भंडारा है, हाँ, केहू के बियाह गवन नहीं है, समझो कि गैस मंगवा दे, हाँ, भंडारा वंडारा चूल्हे में अच्छा लागत है, एकदम स्वच्छ रहत, एकदम शुद्ध रहत है, समझो, बनाओ, बनाओ। हाँ, तब का, गैस से बनाए के खाबो, फिर पेटे में गैस बनी, फिर दवाई लेबो, हाँ। अरे चूल्हा तो बनाओ यार, बनाओ, बनाओ, जल्दी बनाओ। हाँ, पूड़ी छानो, चार पाँच घान जब पूड़ी निकल जाए तो बताए दिहो। हाँ, तब हम शुरू करवा देब। ऐसा है, हम लोग मनई है, हाँ, रोबोट नहीं, समझो। हाँ, दुई घान निकाले के बाद जाता है सोहताए, फिर ओकरे बाद करबे, समझे कि नहीं? हाँ, नहीं तो और मनई रख लो, पारी पाला छाने ही, गर्मी में जीव ना दे, समझे कि नहीं? हाँ, आए है भंडारा में, और पैसा पर नहीं आए है कि जीव दे दी। अरे यार, तू तो एकदम गरम हो जाता है। अब आँचे में बैठा है, गरम ना होई तो का होई? अरे भैया, अरे भोजन तैयार होई गवा? अरे लई आओ, लई आओ, तैयारे होत बा, लई आओ, एकर रखा, एही में पूड़ी रखी। हाँ, वैसे भी बर्तन कम पड़त बाटे, कब से हेरत रहे। अरे हम पूड़ी रखे बिना नहीं लई आई है यही बर्तन, हम पूड़ी लई जाए बिना आई है। ले आओ भैया, गाँव बसा नहीं, भिखारी पहले आ गए, वही हाल। हाँ, अरे ई भंडारा है, तोरे नैहरे के बियाह गवन नाई है, जवन तू इतना बड़ा ड्रम लेके आई है पूड़ी ले। वैसे करबू का इतना पूड़ी के? अरे खाली पूड़िए ना चाहिए, हाँ, ओकरे साथे बुनिया, पूड़ी, कचौड़ी, सब्जी, चटनी, अचार, रायता, मिर्चा तला हुआ, हाँ, सब चीज चाहिए। आ सबके बर्तन यही में लिहे हई हम। अरे बाप रे, कहत ही बफे सिस्टम ना होए, ई भंडारा है, हियाँ पे पूड़ी, कचौड़ी आ सब्जी, हाँ, आ बुनिया मिली बस, उहो चीन चीन के। और ऐसे बतावा, तू केकरे घरे का हो? अरे पंडित जी, बनवारी के पतोह हइन। अरे टकला हऊ, पतोहू, हम उनकर पतोहू नहीं, उनकर मेहरारू है। अरे हाँ, हाँ, वही, वही, ऐसा है, तू एका रख दे हियाँ, हमका लोग के कामे लागी पूड़ी रखे बरे। आ तू यहाँ से निकला, हाँ, आ खाए के जा बस, लई जाए के नहीं बाटे व्यवस्था हियाँ। अरे हमार बूढ़ा बीमार हइन, अब घर भर इहाँ खाए लेंगे तो हमार बूढ़ा ऐसे नहीं रहिहैं। वैसे तो बहुत छोटवार बर्तन लिया हो। और एक बात, मुद्दे की बात ये है, तोहार बूढ़ा पिछलन साल निपट गई रहन, उनकर तेरही बरही हम ही करवाए रहे। हाँ, का झूठ बोलत हो कि उनका बरे ऊपर भेजत हो पार्सल कि टिफिन भेजवाए पड़त है? हाँ? अरे मोरी मैया रे, हम ई तो भुलाइन गए, पंडित जी तो हमका पकड़ लिहन। अरे बताओ, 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 हाँ? टिफिन भेजवावत हो का उनके? हाँ? ऊपरा, और ऊपरा कैसे जात है? बताओ, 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 बताओ। अरे जौन तू लोग है ना, मेहररुअन के सम्मान करे नहीं जनता, अपमान करत है। हम जात है यहाँ से। बतावा ला, इनकर बूढ़ा कब्बे के निपट गई हैं, और उन्हों के हिंसा परोसा ले आई हैं। वो बड़ा छोट के बर्तन। कहो पंडित जी, ऐसे अगर दो मिला आए गए तो होई गए तोहार भंडारा। हाँ? घरे चाहे वह चटनी रोटी खावा जो, लेकिन भंडारा में लेके पहुँच जाए यहाँ थरिया प्लेट, वो छोटवार ना आए। ए, हैवी, हैवी ड्रम। बोला पंचो लक्ष्मी नारायण। अरे का लक्ष्मी नारायण, सबके तो पथरी में भरपूर भोजन मिल गया बा। कचौड़ी, हाँ, कचौड़ी, रायता, चटनी, बुनिया, दोना दोना सब कुछ मिल गया बा। हाँ, आ हमरे में कुछ नहीं मिला बा। अबे, अबे, कुछ मिला नहीं, बतावा ला। हाँ, अरे यार, तोहरे देखात नहीं कुछ। हाँ, खाली पतरी दे के चला गा, लौंडे के बुलावत रहे, "भैया, ए करेजा, ए बचवा।" हाँ, सुनबे नहीं बा, जैसे ओकरे पिछवाड़े में आग लगी होए, पेल परान। अरे बनवारी, तू अबहिने खाए लागो, उठा, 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 उठा। ऐसा है भंडारा, तू काहे करवावत है? हाँ, पुण्य करे बरे, पाप काहे करवावत है? कौन सा पाप, कौन सा पुण्य? अरे, एक मनई खाए बैठा रहा तो उठावा नहीं जाता है। हाँ, तो जब थरिया और पत्तले में खाना रहा तो तब नहीं उठावा जाता है, हाँ? लौंडा ठीक करे, नहीं दिए तोहका। ऐसा उठा, सबके खियावा उआवा, बाद में खाओ। हाँ, तोहका पहले सहेज के आए रहे, हाँ? अरे यार, तू इतना पेटहा है, इतना भुक्खड़ है कि पहले ही बैठ गयो, हाँ? शर्म लिहाज बा कि नहीं तोहरे? अरे पंडित जी, कहत ही कचौड़ी, हाँ, बढ़िया सब्जी, रायता, बुनिया, चटनी, हाँ, एकर खुशबू अब बर्दाश्त नहीं होत बा, का करी? करबा का, शुरू करो। ए, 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 रुक जा, जा, नहीं ठीक होई ना। हाँ, बिना हमरे पत्तल में आए, हाँ, केउ खाया जिन। अरे यार, भूख लगी बा, हाँ, खाई देओ, हाँ, खाई ले, ओकरे बाद मजबूत हो जाए तो फिर सबके खियाई। हाँ, पता नहीं कितना देर रात तक भंडारा चली, तब तक भूखे रहब का? ऐसा है, अबे भीड़ नाई बा, पहले अपना पचन के खा लिया जाए, ओकरे बाद खियावा जाए। अरे, यही बतिया तो हमहू कहत ही। अरे यार, बनवारी भैया, तू उठ जा, तोहरे में नहीं मिलब, तू उठ जा, सबके बेकार मत करो। ए पंडित जी, ए पंडित जी, ऐसा है, हम तो चलते हैं शुरू करें। सुखे काका, शुरू करो। आहा, का खुशबू है। अरे भैया, मलमास के वजह से बियाह, गवन, देख देखवारी, परीक्षा, तिलक सब रुका बा। एकरे वजह से वंचित ही बहुत दिन से कचौड़ी पूड़ी खाए। हाँ, यह वजह से बहुत दिनों के बाद जौन है भेंट भई बा, अब रहाइत नहीं बे, पेटे में है चूहा कूदत, फटाफट ऐसे खाई। हाँ, नहीं झुराई जाई। अरे सारे सुखवा भिखारी, पेटे में चूहा कूदत बा तो मूसे का दवाई ले ले, सल्फास खाई ले, मर जाए। हाँ, इतना पेट धोए रहत है, हाँ? अबे कबो घरे बनत है, घरे का बने, घरे तो सारे दरिद्र घेरे तो का। अरे यार, भंडारा में झगड़ा मत करत जाओ, समझे कि नहीं? जेका खाए कोई खाए प्रेम से, नहीं उठ के चला जाए, झगड़ा मत करो। अरे यार, जब कुछ मिला रहे तब ना खाबई, हाँ? नामो नामो यार, बहुत बढ़िया बा। आहा हा, आहा, का बा, का कचौड़ी है, आहा, का सब्जी है, रायता, रायता त कहत है एकदम जान प्यारा है, कहत है एकदम जीव प्राण हरियर हो जात रायता, वाह वाह। अरे सुखे काका, रायता तो छोड़ो, कंपटीशन में तो बुनिया है, बुनिया एकदम रस टपकत है, आहा हा। ते कहत है मुँह में लेते ही माल पूरा देह में कहत है, आहा, क्या बुनिया है। जो बनाया बुनिया, बहुत बढ़िया होगा गुनिया। वाह, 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 वाह। जैसे आज खाए लेबा ना, तो साल दो साल का, जब तक जिंदगी रहे, तब तक पेटे में पड़ा रहे ना, इस बखान के खाता है। जो खाए वो भी ललचाए, जो ना खाए वो पछताए। दूर से, अरे दूर से, दूर से मीठा बुनिया अच्छा लगता है। बुनिया से बढ़िया तो रायता है। मर जा सारे खाए के। जब नहीं पाए तो का होए? हाँ, गरियउबे करबो। ऐसा है पंचऊ, सबके खाए लियो। हाँ, हाँ। अरे हाँ पंडित जी। अरे पंडित जी, मजा आएगा, मजा। हाँ तो फिर उठो, दूसरी पांत बैठे। अरे यार पंडित जी, हमरे साथे धोखा हो गया, हमका तो कुछ मिलबे नहीं भा। अरे धोखा नहीं भा, पहले तू सबके खियावा, फिर बाद में खायो। हाँ, गाँव के तो सियान है, चर्चित इंसान है। ए कलुआ सुखवा खाए लिहन। देखा, सुखे हैं रेणुआ मनई, आ कलुआ बा लड़िका। हाँ, अब बात भई ये राम बरन के, तो राम बरन सुबेरे से अरबिजा हैं, समझो? हाँ, भट्ठी खोदेन, सब कुछ करेन, कराही चढ़वाएन, डेग चढ़वाएन। हाँ। अरे बाप रे, कहाँ फँसाई दिहन यार। सामने पूड़ी बा, लेकिन खाए के नहीं मिलत बा। बनवारी के साथे धोखा होइ गया, अब घरे कुछ ना मिली। चलो भैया बनवारी, यहाँ बैठे मत रहो, चलो चलो, खाए पी लिए हो तो। अरे कलुआ। का है बड़के पप्पा? का बे, तोर बड़का पप्पा है, तोहरे लाज शरम मोह माया नहीं लगी, हाँ? कि हम नाई पाए है त अपने से दू दू पूड़ी दे दे, सब्जी दे दे, हाँ? बात व्यवहार बनी रहे। देखो बड़के पप्पा, बात व्यवहार, रिश्तेदारी, खानदानी परंपरा, परिवारवाद सब घरे, हियाँ नहीं, हाँ? हाँ, का पता तोहरे वजह से हमहू वंचित रह जाए तो, हाँ? अब हम खा ले, चलत ही अब घरे सोउब, हमरे नींद आवत बा। अब तू सबके खियाए उआए के खाए के आयो।